बेटा, चलो बेटा, आगे दुकान आ रही है, वहीं पे तुम लोगों को खिलाएंगे कुछ। हमका लागत है सबके भूख लाग हुई। Mummy, mummy. हाँ बेटा। मुझको भूख लगी है। हाँ बेटा, चलो आ गया है, अब वहीं पे आप लोग कुछ खिलाएंगे, ठीक है? बा, इंडिया आ गया है। हाँ। बस थोड़े दूर और रह गया है, चला है। तोका सबका फिर मम्मी, तुम कहाँ जा रही हो? बेटा, तुम्हारे नए वाले पापा के लगे जाते हैं। चल दे। नए? हाँ, पापा हुआँ इंतजार करता है। तुमका कुछ चीजी देइहैं, खिलइहैं तुमका। हाँ? ठीक है। चला बेटा। हाँ बेटा। हम टांगे टांगे थक गए। रुक जाओ बेटा, वहाँ आगे चला, दुकान मिलत है, बैठे रही उतार के पानी पियोगे, हम जानते हैं बेटवा सब जने। अले माँ लाल हो, चला। चला, जो ना सबका अबे पानी पिलाई। चलो बेटा। वाह, भारत देश के बॉर्डर दिखाता है, वाह, देखो। हाँ। चला, वहीं पे तो दुकान मिले वही। हाँ। तो फिर जो ना है। मम्मी, मुझे टांग खाना है। क्या? टांग। ए बेटा, हियाँ ना मिले। ई भारत देश है बेटा, हियाँ दाल, चावल, पूड़ी, सब्जी, ई सब खाए को है। ठीक है। हाँ बेटा, चलो ठीक है बेटा। हैं? ठीक है। और तुम्हारे नए वाले पापा को जानता है? हाँ। नए वाले पापा तो है, वही इंतजार करता है हमारे। हम फोन किए रहे ना तो वही ना। तो वही पापा नया वाले वही इंतजार करता है। अब चले, अब मिलउबे उनसे, हैं? ठीक है। हाँ, तो हिंदुस्तान का बॉर्डर वह देखाता है, देखा। हाँ। वही चले का बेटा, वही तो पापा मिलिहैं, कौन जतन तो निकल गया हो, तो ये पुलिस उलिस से बचाए के बेटा। ठीक है। चला, वहीं पे तुका हम चीजी खाओगे, ठीक है? ठीक है। हाँ बेटा, सब जने आओ, सब लोगों का चीजी खाओगे, हाँ? सब लोग खाया। बस बेटा, आ गया है, आ गया है बेटा। अरे बेटा, तोहार पापा मिल गए। अरे जान, पायल? हाँ, अरे जान। पायल, आज बहुत इंतजार करें पायल, का है? अरे जान। बहुत इंतजार करें हम। आ जाओ, आ जाओ। हाँ, जान। चला, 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 घरे ले चली। हाँ, जान। चला, चला, घरे चला। हाँ, चला। चला, चला, घरे चला। चला, लड़के हैं सब। हाँ, चला। ये चला, आओ, आओ भाई, आओ। जितना आओ। बाटे सब आओ, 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 आओ। हाँ। आओ, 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 आओ। हाँ, जान। ये लड़की है, है ना? हाँ। चलो, ठीक है। ये नहीं। तो तीन चार लड़कियां हैं। अरे, तीन चार ठीक है ना, हम छोड़ के हमको झूठ बोले के पड़ा ना है, तो कैसे हुआ? तो थोड़ा सा मतलब झूठ बोलूं तो हमसे। ये सबसे छोटका वही है। अच्छा, अच्छा, अच्छा। चला, चला, लेके चला, तू चला, सब नान नान जोन के धरे हैं, सब अपने मिल लिए। चला, चला, बेटू, आओ, पापा से मिल लिए। चला, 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 पापा से मिल लिए। चला, जा, तू मिल लिए। हाँ, मिल लिए। चला, घरे लेके चला, सब जने। चला, चला, आओ। चला। चला, बेटू। चलो। चलो, जा। किनारे, किनारे चला, चला। हटा। चला। और आगे, आगे चला। इनके साथ हम चले गए, बेटवा। आगे, आगे चला। हाँ, चला। चला। हटा। बेटवा। चला। चला। चला, जल्दी, जल्दी चला, बेटवा। चला, पापा मिल गया, हाँ, कोनो दुख ना होए। हाँ। सुनीलवा जौन है, बड़ा मेहरारू रारू लेके आवता है, बड़ा के धारा है। यही आ घर आवा। हाँ, ठीक तो। यही आ घर। ठीक है, भगवान जान दे हैं, यहाँ होते हैं। दादा हैं, के आई लावा है? नमस्ते सर। अरे, अब लूडो खेलत ही ना ऑनलाइन बाबू। हाँ। हमार इनके प्यार होइ गया मोबाइल पे। तो ये पाकिस्तान से आए हैं। हाँ। हाँ, तब उनका ले ले, का करिए, हमरे बिना रह पाइए, हम इनके बिना रह पाओ बाबू। बाबू, रह तो हम ना पाऊ। हाँ, ठीक है, बेटवा, रुका बे। अब नमस्ते क्या? इनके बगैर हम रह ना पाऊ, पापा। अरे, तो हम कैसे इनका रख ली? तो अब पापा हवे बा लेके कोको खान इनका। भाग लेके हियाँ से। तू हिंदुस्तान में सारी लौंडिया ना मिली? इनका लेके चला आया है। पापा, गाँव समाज का कहे? कुछ कहे ना पापा, तू परेशान न हुआ। जो ना हम अपने मर्जी से आई, लूडो गेम खेलत रहन, वो हम जो ना हम इनका पसंद कैले ही, वही से आई है, वो इतना दूर से भाग के। तो अब पुलिस तो हमका डंडा मारे। पुलिस के तू टेंशन न लिया, बात करे के हमार जिम्मेदारी है। तहार बेटवा बौरा है, तहार पतवा बौरई रहे ना, पूरा सब कर पापा, तू परेशान न हुआ, ऐसे बैठा रहा। तहार पूरी सेवा करब, जब तक जीबे तब तक तहार हम गोड़ हाथ में जब सबको तुका तहार देख रेख करब हम। नहीं, लड़कन के खाली देखे, नान नान जोने मासूम देखता है। नहीं, सबका देखे बस। बाबा, सलाम वालेकुम। सलाम ना काका, नमस्ते करा। कै लड़का है? बाबा नमस्ते। बाबा नमस्ते। कै लड़का है? अरे, अब यही देख लिया, तीन दूनी छह, एक बार दुई ठी कतौ कतौ को हुई है, हमें लागत। का करत रहो पाकिस्तान में? अरे, पाकिस्तान में जोन है, ज्यादातर जोन है कि दहरा अपन काम धाम देखत रहे, नहीं सबका थोड़ थोड़ बड़ा हो जाए तो लगा दी कोनो काम। लड़के पैदा करत रहो? अरे अब का करी, जोन है हमरे हुआँ यही सब होत है, ज्यादा संख्या बढ़ावे परत हमरे सबका, संख्या न बढ़ाई तो हमरे सबका जोन है दूसर काम हो जात है। तो प्रधान का आवे दिया तो फिर बात होए। अपने कौम से हम निकाल दीन जाए थे, अगर पुलिस डंडा हम ना खाबे। चला ठीक है पापा। हाँ। नहीं, ऐस न करा मोर पापा, नहीं तो हम कहाँ रहब पापा? नहीं, ऐस न करा। नहीं, प्रधान का आवे दिया तबे होए। नहीं, नहीं, ऐस न करा प्रधान। अब प्रधान से तू चाहबा तो सब काम हो जाए। हम पुलिस के डंडा खाई? नहीं, पुलिस के डंडा पापा, तू जान करा मोर पापा। प्रधान के बुला लिया बाबू। हाँ, प्रधान के बुलावत ही। चला बैठा। चला ठीक है। चला, सरिया में बैठा, चला। जा लड़की। न्यूज़ सुल्तानपुर से ब्रेकिंग न्यूज़। आज की ब्रेकिंग न्यूज़ ये है कि इनको लूडो में प्यार हो गया है और ऑनलाइन इन्होंने प्यार किया है और ये पाकिस्तान से आई हैं और बहुत ब्रेकिंग न्यूज़ है। हम इनसे पूछना चाहते हैं कि रास्ते में इनको कोई दिक्कत तो नहीं है आने में? आप क्या बताना चाहती हैं? मुझे कोई दिक्कत नहीं हुई है, हमको इनसे लूडो गेम में प्यार हुआ है, इसलिए हम इनके पास आए हैं। यहाँ से हम कभी जाएंगे नहीं इनको छोड़ के, और जिंदगी भर यहीं पर रहेंगे। जैसा ये कहेंगे वैसा करेंगे हम, बस यही इतना कहना चाहते हैं। बाकी इनकी मर्जी, आप पूछ लीजिए क्या कह रहे हैं। कोई पासपोर्ट वासपोर्ट की जरूरत नहीं पड़ी रास्ते में? वहाँ कोई जरूरत नहीं पड़ी। वहाँ पे हम थोड़ा घर से पैसा लेके निकले थे, रास्ते में बॉर्डर पे जो खाने पीने के लिए बच्चों को खिलाना था उसको खिलाया, उसके बाद में बॉर्डर से क्रॉस करके आ गए, थोड़ा छिप छिपा के। देखिए, ये ब्रेकिंग न्यूज़ देखिए, इनको कोई भी पासपोर्ट की जरूरत नहीं पड़ी है। पाकिस्तान से बिना पासपोर्ट के हिंदुस्तान में दाखिला हुआ है इनका, और बता रही हैं मैडम खुद ही। और इनसे पूछना चाहते हैं कि इन्हीं के साथ रहेंगी अब? हम तो इन्हीं के साथे रहब भैया, जिंदगी में चाहे हम मर जाब, जहर खा के, लेकिन इनका हम छोड़ के जाब ना, एका जान लिया। हमार इनका जौन है जिंदगी भर एक संबंध है कि हम इनसे, हमार जीव लाग गया है इनहीं से। अब हम पाकिस्तान भुलाए जाब, छोड़ दियब, हुआँ जाबे न करब। और तुम्हारे जो पहले वाले पति हैं, उनके बारे में क्या ख्याल है? वो आपन वो कुछ भी जौन मन कहे तौन करे, ओसे हमसे मतलब ना है ना। और आपन जाए, आपन चाहे कौनो बियाह कर लिए, शादी कर लिए, ओसे हमसे मतलब ना है ना। हम इनका पाए गए ही, हम इनसे बहुत खुश ही बस। इनका जौन है जिंदगी भर एक साथ हम रहब, ये हमका कमा खवाइहैं, हम लड़कन के देखिहैं, जौन हमरे 10-11 ठे लड़का हैं, इन्हों को देखिहैं। ये जौन भगवती कतौ जौन है, कहत है कि जिंदा न छोड़ब, हिंदुस्तान फूंक दिया, तो उनका हम तोहरे माध्यम से एक संदेश देवा चाहिए, बता जा भैया कि ये मेहरी का लक्षण है भगवती कतौ, नहीं तो फाड़ के बहा दीन जइहैं। बहुत हरामी हरामी मनई है भैया हियाँ, एकदम मरिया खतम। हियाँ बहुत टाइट माहौल है, हम जानते हैं भैया। हियाँ जौन है हिंदुस्तानी सुरक्षित है, इतना जानते हैं। हिंदुस्तान में ही बहुत आजादी, हमका बहुत दुख रहा, हुआँ बहुत तकलीफ रहा हमका। अब हियाँ आके एकदम खुले में ही हमका दिक्कत ना है ना। अब इन्हीं के साथे आपन हम जीवन गुजार लेबे, नून रोटी खाबे, यहीं रहबे, इन्हीं के साथे जियब मरबे, इन्हीं के साथे कुछ भी हो जाए, हम रहब तो यहीं रहब बस। Thank you.